ये दखिनहा, बूढ़ी अम्मा 20 रुपया दिहे हैं आलू खरीदे का। हम तो कहत रहन, देखो, ई पूरा आलू क पलटवे, पूरा खेतवा अलुइया के देखात बा। देखो, अलुइया तैयार होइ गए हुए ना, तो यही में से चलो खोद लेन जाए, और वह 20 रुपया के हमरे लोग चाट खाए लेन जाए। हाँ जिज्जी, ई तो बतिया तू सही कहत हो, लेकिन हमार यह खेतवा में से पता नहीं काहे अलुइया खोदत के जैसे जीव डरात हुए। अरे तू हटो, तू यही मेड़ी बैठी रहो, आ हम खोद लेत है। खाली 2 किलो तो आलू खोदे का, कहाँ बोरा भर खोदे का कि जीव डराए। 2 मिनट नाहीं लागी खोदत, तो खोद के लइके चल चला जाई। और बूढ़ी अम्मा से कह दे, "लियो अम्मा, खरीद लाए ना अलुइया, और हमरे लोग चाट चाउमीन खाए लेन जाई।" देख लो, यह दखिनहा, अक्के दुइ दाईं हाथ चलाए ना रे, अक्के हाथ तक खोदे हुआ। देखो, इतना कुल आलू छितरान। चलो बटुअर लियो, अब लइके निकर चला जाए। हे, तू यहाँ का करत हो माई? का करत हो यहाँ? हे, के हो तू कि पहुँचता हमरे देवरानी के एक मुक्का जड़ देहो? हो देख लो दादा, यह हुआ जमाना, हमरे ही खेत में घुस के आलू खनत ही और हमही से पूछत ही, के हो तू? औ हो झिनकुआ के माई, एक जनी मेड़ी बैठी है, एक जनी खेत में के ताका झाका करे, केउ आवत है कि नाहीं आवत है। अरे माफ कर दियो, हमरे लोग नाहीं जानत रहन खेतवा तोहरा हो जिज्जी। अरे का जिज्जी फिज्जी किहे हो, मार के आलू खोद डारियो, और तौने करत ही जिज्जी, माफ कर दियो। अरे नाहीं हो बड़के जिज्जी, हमरे घर आलुइया खतम होइ गा, कहन चार ठो खाली खोद ले, दुनिया सादी आलू की सब्जी बनाए के खाए ले। अरे जिज्जी जिज्जी कहि के हमार मन बदलत हो, जिज्जी कहे से हम छोड़ देब का तोहरे लोग का? अरे जिज्जी तब बताओ अब का करे? अरे पहले पूछ लो इन्हन केकरे घर के हो, केकरे घर के हो रे? अरे यही बगलिए बा हमार घरा, कोनो चीन्हा चोर नाई हुई। हे दखिनहा, अच्छा चलो छोड़ो बहिनी, चलो चला जाए घरे। अरे कैसे जाबू, तोहरे लोग का जाए दिया बा हम? अरे दादा, मार के आलू कुल खोद डारी। अब अबहीं तक हम सोचत रहन सहिया खोद देती, मार के नुकसान कर देती। और ये माई लोग आए के खोद खोद लई जात ही। रह जाओ, जाए राय दिया बा, एका पूरा भरपाई कराए तोहरे लोग से हम। अरे मोटकनी, यह बतिया सोच के तो सार हम आलू बोइब कम कइ दिहन कि सहिए खोद के खाए लेती आलूये, लेकिन हम्मे लागत है ना नहीं कोने कोने पूरे खेतवा में खोद खोद लई जाती थोरे थोर। अरे ऐसा ना कहो, चाट खाए के मन रहा। अरे तो चाट खाए के मन रहा तो दुकाने पे जाके खाबू कि हमरे खेतवा में? अरे नाई, बूढ़ा 20 रुपया दिहे रही, तो हम कहन अलुइया यहीं से 2 किलो खोद ले, हमरे लोग जाके वही पैसा में चाट खाए लेबे। माफ कर दो बाऊ, माफ कर दो। अरे नाई, ऐसा कैसे माफ कर दे? मार के खेत भर उच्छन कर दो, ऊपर से कहो माफ कर दो फिर। जिज्जी, हम तोहार गोड़ पकड़े है, हम्मे माफ कर दो जिज्जी। हे बड़के जिज्जी, बड़कनू, हमहू हाथ जोड़त है, हमरे दोनों जने के माफ कर दो, अब ऐसन गलती नाई होई, माफ कर दो हमरे लोग का। अरे चाट खाए के मन कही गई, यही के नाते चार ठो आलू खोदत रहन बस, और कौनो बात नाई रहा। जाना तो बूढ़ा 1 रुपया नाई देते कुछ खाए पिए के। अरे तनहन सोचत है रोए देबे, गोड़वा पकड़ लेबे, छोड़ देबे, ऐसा नाई छोड़ब। अब्बे चली थे गाँव भर में हम कही थे उनका फलानी एक पतोहिया आ हमरे खेते में चोराइस आलू। नहीं बड़की जिज्जी, माफ कर दो बड़की जिज्जी, बहुत मन कहत रहा चटवा खा के, एक नाते चोरावत रहन अलुइया। अरे अच्छा जाए दे रे झिनकुआ के माई, ना कहे केहू कुछ, जाए दे, जाए दे। अब दोबारा ना खेते में हमरे देखाए परियो। हाँ बड़की जिज्जी, ऐसन गलती अब दोबारा नाई करे, छोड़ दे बड़की जिज्जी।